No, no, no. गोबरौ मेड़वा पाई जाते, इतना तेल लाग गा, मगरू पाक में कैसे जाई? इतना तेल लाग गा, मगरू। हाँ, तो अब आज दिन ठीक ना रहन यार। बैठा। लाग गए इतना तेज यार, तबहीं आवत रहे, वहीं पीछे लाग। अरे राम। यार, इतना तेल लाग गया यार। आज के यार दिने ना ठीक है, तबहीं आवत रहे यार, वहीं रस्तों में गिर पड़े यार, या पिछुआ लाग गया है यार, यहीं पे। तो और बताओ, हाल चाल ठीक है सब? तो ठीक है, तो लड़के बच्चे सब ठीक है, हाँ? लड़का यार का ठीक, हमहीं ना ठीक यार, गिर पड़े इतना तेज। कोई जगह गिरे, सोच ले, अब दिन ना ठीक है। लड़के बच्चे तुम का ठीक रही हैं? वह तो अब हमहीं ना ठीक है, लड़के का ठीक रही हैं। और बतावा? और सब ठीक है। वो खेतवा में खदिया डाया आप है? डाल दे यार, मैं आगे रहत काम से। अरे यार, वो दिन बरस के वहाँ पूरी लकड़ी भीज के। और काका बतावा, हाल चाल ठीक है? सब ठीक है यार। यार गिर के बहुत पिरात है, का बताई यार। अच्छा बताओ यार, कहूँ लकड़ी की व्यवस्था करावा। यार लकड़ी की व्यवस्था का हम का कराई? का यार काका, तू हियाँ बैठा है यार, तू हियाँ लकड़ी कटत गया, चलता है, हिस्सा लाग है यार। नहीं। हाँ यार, व्यवस्था हो ये ले आ। ले आ यार, व्यवस्था। बहुत भीज है यार, हमार लकड़ी भीज गई, कैसे खानवा बनाते यार। चला आवा, चलिए फिर, हाँ, चला आवा। इतनी दूर बचा है वो लकड़ी। अरे यार, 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 यार। कहाँ भाई, इतना देर से पैदल चलावत है यार, जल्दी बता। क्या बात है, लग गया। इतनी लकड़ी खातिर आ रहे बुलावा है? और का यार? अरे रुका यार। रहा, अबे मैं हाथ जी लगावे, मैं बिरजू काका का है। अब के का आई गए? जाओ ना, बुला लाओ, देखी कितना लेते हैं। यार बताओ यार, काका यार, कितनी यार लकड़ी। यार, आज दिने ना ठीक है, देखा हुआ दो इधर गिरे। अरे यार काका, खनिया बनौत्या। बिरजू काका, पलागी। खुश रहा बुढ़ाई दा, पाँच छह ठी लड़कियां होए बेटा। और पानी पानी पियाए हा तू हियां? अरे यार, हुआं लकड़ी पटतिया चला यार, ता हिस्सा लाग बा। अरे यार, मोदी देहे यहाँ गैस का होए, लकड़ी वैसे मिलत या, चला देख लेत ही, चला हो सुक्कू काका, चला देख आई यार। काका। चला देख आई तो अरे सुक्कू रुका, काका। हम जा सुर्तिया खाई है। अरे हाँ, सुर्ती बनाओ, खा ली। यार, सुर्ती उर्ती रुका यार, काका। ए, अपन चुकी है। तू लेबे? या यार। चला हो, चला देख लियो लकड़िया के चला हो, पहुंची। मिलत यार, लई लेक चाही, तोड़े के ना चाही। कहाँ का लाभ लेनी यार काका, ई गलत काम करत है। हाँ, गलत काम करत है। लाचार बुढ़वा हो जाई, हमका ना ला देने का, सारा बुढ़वा लोग ला देने का, खबरी ललवा का, का बताई अब इनका। राम कहाँ कितनी लकड़ी होए, चली देखी तो। काका उतरा। काका, लकड़िया कहाँ बा? काओ काका, हियाँ आवा। अरे भैया। काओ कहते हैं, बिरजू क जाता ही लगा, कई निकला है, बतावा। अरे, इतने में का होए, बतावा। ए भैया, हाँ। का काका तू ही चार पूत इन दुई जने खींचा लगवाया, तोहका समझे के चाहिए, एका तोहका खुद ही मुँह बांध के ले जाए रहा। का यार, काका, पुरान होई। लकड़ी अगर होता है, हमका मोदी काहे बिना गैसिया दे, तू इतनी लकड़ी बिना हमका घरे उतनी दूरी से बोला के लेके आ, हम आई हैं, पैंटो फाट गया, अब क्या देबे तू? हाँ, फाटी लकड़ी ना, हम दो दो ठी मिलबो करे यार, जा यार। चली झूरे काका खिए ना पाई कितना बा। Oh, no, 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 no. एक उठा, पकड़, पकड़, नहरों में का फेंक दी, पकड़। तो बस का। ए पैंटवा, ए काका, पैंटवा फाट गया, ए काका। ए काका। ए काका, पैंटवा फाट गया। ए काका, पकड़, पकड़। भाग ले, भाग ले, भाग ले, नहीं। भाग, भाग। भाग ले। आया ना, ले इहो चप्पल, इहो ले जा, इहो ले जा। कपड़ो उतार दी। एक चप्पल और है, इहो ले जा। नहीं तो ज्यादा ढिठाई जा। ज्यादा ढिठाई है मेरे काका कर दे। हाँ। ओ, मेरे काका कैसे छुए ने? आज मारा। सब तो मारा। मार पागल नहीं है। ए काका, किनारे हो गया। काका, बचावा, काका। ए, काका। हवा। अरे राम रे। अरे बहुत मारे। कर कर के नहीं आया लड़ाई। बहुत मारे। ये सारी आपन लकड़ी ये भाई, हम ना, हम तो यहाँ पे घर से, हम घर से चला गए। ना, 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 ना। योगी कैसे है, तब का ये फिर जुत्ती इंजन निकली जाता है ना। ये नहीं, काका के मामा ही है। ये नहीं कह रहा, हमको बुला लेके कहीं हिस्सा लाग बा, लकड़ी बटत जा। लकड़ी ना, घंटा बटत है। राम कही अब जान ले, व्यवहार टूट रुक जा। हाँ काका, बतावा। शांत रह जा। हाँ, बोला। अब सुना नामी होई। झगड़ा शांत कराओ तो, हाँ, बताओ। बैठा। चला जा, तो लकड़िया और दबा दे भैया, अपने अंदर लकड़िया कहाँ देवा भैया? लाठी डाल दे, जल्दी डाल। सब बात छोड़ा। हाँ। काका, दू तीन जने के बोला के लाया और यहरी दो जने, सब जने के लकड़ी ना मिलिस ना। क्यों का ना मिलिस? ये नहीं, काका के मारा मिल के अब। काका, पाँच छह लड़का और पैदा करवइया है। काका बहुत बड़ी गलती करे हैं। अगले बार से गलती न करे, नहीं चापा जाबे। हाँ, ठीक है। हम ना यार, नहीं काका लगाएन। काका तो बुढ़ाई गेन, लेकिन काका बुढ़ाई गेन, सहूर ना बा काका के। पैदा करवइया, उन्हें सिखाए चला आया तू। काका छठियान है, उनका क्या पता? हमका का मारता है, इनने मार। अरे रुक जा, रुक जा, रुक जा, हाँ बोला, हाँ बोला। काका, देखा। हाँ। ये इतनी बड़ी बगिया दिखाई दिया ना? हाँ। ये मत 10 पेड़ बा। हाँ। दुई पेड़ तू ले ले। हाँ। आठ पेड़ हम। रुक जा। दुई पेड़ तू ले ले। आए, बचा छह पेड़ ना? छह पेड़ हमारे सब के, चला। चल, चल, चल। ए, हियाँ आवा। हम हे लिख दे, हमका सब चाही, जौन करे पहिले तू अब देख। झगड़ा भी उतारू हो। तोहरे यस तो बहुत मारी है। काका कबे हम लोग दहिना हाथ आई। हाँ, बस चार ठे लड़का पैदा करे, चार ठे लड़का पैदा करे, पाँच ठे पैदा करे, बे तोसी यहीं लड़िए में खानदान खत्म न होई। खानदान ना, पूरा ही सब परिवारवा भल के मारब, सब जने के मारब। देखा था कुलरिया, देखा था कुलरिया, काली माई में सवार हो गई है, तो भाई बल मारे जाबे। कुलरिया मोड़ के जाई देब। कहाँ जाओगे तू? अरे ये डावत बच्चा बा। अरे जा, जा। No, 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 no. कुल्हरिया तो लाइन के जावा है। कुल्हरिया दे दे। कुल्हरिया हमारा। No, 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 no. भाग ले आया ना। बता दे तही। देखा था यार। काका, हाँ। तोहका जब पता रही इतनी भोचोली भरे के लकड़ी बा, कौन जरूरत रहन हमका बिरजू के लिया जाए का? यार, इतना देर से कहा था यार, पर बात सुनो हमार। हाँ, सुनो। इतना देर से कहा था यार, चाहे तो का दुगना लकड़ी देवाई था। चला, अच्छा, देवावा कहाँ बाटे? बुढ़ाई गेन, लेकिन वह आदतिया पड़ी रहे। अब देखा, हमका दिया गब भाई, ना तू जने परेशान करे, ना तू जने मिले कुछ। अच्छा, चला, बताओ, बताओ। पहले सुना। हाँ, चला। पहले काका सुना, काका सुना। देखा, इन दुइ जने, इनके दुइ जने घरे गैस वैस ना है ना। हाँ। हमरे घरे गैस बा, हमका ना देवा लेंगे, इनके दुइ जने देवा देना, इनके सब चड्डी। ठीक है, देखा तो यार, चड्डिया फाट के दौना होई के, देखा, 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 देखा। या, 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 या। का भाई? मारे, ये बता कराया, कामो ना। हेलो दोस्तों, नमस्कार। ये देहाती कॉमेडी, अवधी कॉमेडी कैसी लगी? इसमें बहुत ही मज़ा आया होगा। जितना मज़ा आया होगा उतना अच्छा कमेंट करें और इस चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, ताकि जो वीडियो पहले बने वो आपके पास पहले पहुंचे।